माल बहुत बढ़िया औजार बाटे, तुसे समझत नाहीं है। हाँ, हला अपन पकड़ा। अरे, छिन्नी हथौड़ी के करबे? अरे, ऐसे बोल्ट काटब, वो मोर्चाई जब, एक दिन मोर्चाई के बतावत गया। अरे दादा, अरे दादा। कट गयो, कट गयो, कट गयो। अरे, ये देखा था ना, जाम पका ली, एक ही दिन नून खार पानी डाले रहू का? इतना तेज गरमत बा, लइटिया नाहीं आवत बा। सबेरे से लाइट कटी, इतना तेज गरमत का बताई। लइटिया आज नाहीं आवत, पहिए से लाइट कटी बा। लाइट आ गई, लाइट आ गई। कई देख, कूलरवा चलाई, चलाई, चलाई। कूलरवा काहे चलत नाहीं बा? चलत काहे नाहीं बा? कहाँ गए हो? ए, उधर हो का? का रे? का चिल्लात है? अरे, ये कूलर ना चलत बा। कूलर ना चलावे, कल है ले तो आओ, पता ना का करे, का करे रे? पता ना, कूलरवा चलता ही ना है। हाँ? नहीं चलत बा। अबे कल है ले क्या है, का करे तो कूलर सुन ना यार। अबे तहीं तो लेके आए रहे ना करे का? कहीं ज्यादा गरम गरम हो, इतना मोटरिया में पानी नहीं दे रहे। मोटरिया में पानी, कूलर पानी डाला है। कोई मोटरिया में ना दे, गरम गरम ना, हमके ठंडा ही जाए। आगे है, मोटरिया में ना डाला जाता है। तब कहाँ डाला जाता है? तो यहाँ एमे टंकी में डलबे करे तो ठंडा ठंडा पानी दे। हम मोटरी में ना दे रहे। मोटरी में डाले रहे? हाँ। अब देख, अब नया कूलर रहा भाई, एको दिन नहाई धोआ का वो वापसी करे, वो जा, जा, फूल बस डोल, जायसवाल खिया ले रे, जाओ, हम तो बुला दिया उनका। अरे, जायसवाल के निकोरी खिया लिहे रहू, चलता हूँ बात है ये का, अब का जवाब देबे, वापसी ना, पानी साइड मोटर चले, वापसी नहीं होता है। गारंटी रहो 6 महीने की। 6 महीने गारंटी रहा, गारंटी रहा, पता ना का गारंटी करे रहो। जाओ फिर। ए, ए, तनी हियाँ यार, भकरा हियाँ यार। अरे हियाँ आवा तनी देखा, एका तनी देखा। अरे अबे यार, तू कजनी काम हुआ करता है, हियाँ का करता है? अरे देखा यार, ये अब समझ नहीं आता, कूलरवा चलत ना यार, देखा तनी इसको, देखा तनी, देखा, देखा, हाँ, चलते ना एक बार, देखा, बिगड़ी का, ई पानी डाल दे मजे के यार। हाँ, बिगड़ गया। दो बाल्टी, बिगड़ गया? दो बाल्टी पानी ना दे रहे मोटरिये में। मोटर में? हाँ। तो भैया मोटर डाल दो। ऐसे ना, ऐसे ऐसे मेहरारू है, कहीं बहुत पढ़ी लिखी है। का करी, हमके ठंडा ठंडा हवा, गरम गरम हवा, हमके ठंडा ठंडा दे। ठंडा ठंडा, ले, ले, ठंडा ठंडा ले। अच्छा, ले। जा बुला के लिया आवा। अब बेना से डंडा से काम चलावा। जा बुला के लिया आवा। पानी डाले के बाद में मोटर खराब हो जाए, तो वापस करो नहीं। ना हो ना, एका ही अपने मन करत ले ले, वो जुतियावे लागे जूता से। टंकी में कि मोटर में डाल जाते? हमके मोटर में, टंकी के था बिन ढेर है। हमके मोटर में डाल जा, ठंडा दे। अच्छा भाई, तू इधर सुना, देखा, कुछ करे, तुझसे रहा चाहे, हम आवत यहाँ बुलाए के, ठीक है? हाँ। सही में। खोला जल्दी, जल्दी, पता नहीं का करता है तू। आराम से खोले तनी। अरे आराम से खोला था। टेंशन का नहीं। यार भैया? का भैया? काहे नवा कूलर खोली ना होता है? अरे यार भैया, आजकल मेहरारू जनते ही आई है। टंकी में पानी डाल दिया, मोटर में पानी डाल रहे हैं। मोटर में दिए? हाँ। तब तो मोटर बंद क्यों है? अब देखा थे खोल के हुए। देखा, देखा। हाँ। खैर ये उधर जाए खड़ी हुई, मेरे मुड़वा खड़ी हुई। उधर जाए साइड में। अच्छा, बैठा था। आई हम कपारे चढ़ गई हैं। इतना ही कहूँ यहाँ पे का करे? मोटर में पानी डाल, टंकी में डाल। रात भर फैलाए लइहे तो और का होए? और लइहे। अरे हवा और का गोड़ो फैलाए के? गरम गरम दे दो हमके तनी ना, जो ठंडा हो जाए। अच्छा ठीक। भैया हम जाते जा रहा, हमका बहुत गर्म है भैया, जाना है। जा, जा। हमसे बर्दाश्त होत नहीं बा। जा। तू भौजी अपन देखा था। जा। जाते भैया। कह रहे भौजी, हाँ इधर भैया। आओ। बैठिए, बोला ना भाई, इधर खड़े आओ, हो जा। इधर आओ, हमें लगवा। कब है? थोड़े इतनी गर्मी सहन नहीं पाए। हाँ? हाँ, कब है? कूलर, मोटर में पानी डाल दे। का कही का पतरा रात के? पानी तो इतना ना भरे। या, इनका से नवा नवा कूलर ले ले, एक दिन खराब होए। का दादा? के देखा ना है, मिस्त्री है, कूलर तोड़ के खराब बा लंठू के, तोरे हाँ, हाँ, हाँ। तोरे घर है? हाँ, हाँ। अच्छा, चल, चल, ले चल, हाँ। दे, हम ले चली था। हाँ, खड़ी, खड़ी, हाँ, हाँ, बैठा, बैठा। बैठा ना, तू खड़ी करा, अच्छा, चला। ले, जा, बटे हाँ, 500 मिस्त्री हो गए। था। हाँ, चलवा, हाँ, अच्छा, हमार चला। पटलुआ। चला, खड़ी, चला, चला। चला, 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 लिया चला काकी रे घर। अरे, लिया चलते दादा, आवा। आवा, आवा। अरे, डा, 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 डा। चला, चला। चल। चला दादा। हाँ, चल। अरे, थामा जी। का बा? ए भैया, ए, ए, मिस्त्री आई गए हैं। हाँ? मिस्त्री आई गए हैं। अच्छा, ए भैया। कुछ खत्म मत समझे? ये ने बताया, जिनकी करे अंदर पानी डाले। हाँ? चला, ठीक बा। अरे भाई, अपन चला, तो बंद हो गई। चला, ठीक बा, ना बताओ। हाँ। ठीक, ठीक बा। अरे दादा। हाँ, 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 अरे, घरे बैठ बैठ मिस्त्रियाना करत है। अरे दादा, दादा, कहो, का कूलर डालना हो, कूलर आज वापस हो जाता है, का भावे में? अपने आप चला, चला, बंद हो गया है। कैसे बंद हो गया? पता नहीं, चलत रहा, अपने आप ही बंद हो गया। हाँ, तो गारंटी बा ना, का रे, खोलत है का? खोलत रहे, देखे कुछ हो, बहुत का लगत का हुआ बा? खोलत रहे, देखे कुछ तार और फुका हो उड़ा। अच्छा, अच्छा, खोला। दादा। तू खोलबा कि मिस्त्री तू? अरे खोला, काहे नहीं खोले हैं? खोला, पेच खोल दे। खोले हैं? हाँ। अरे, अपन खोलते ही है, तब से आ गया। अरे देखी का करे है तू से भैया, अरे, हाँ, नमय कूलर अबे हमार कंपनी के रहन, ना चला काम वापसी हो जाता है, नहीं? अब मिस्त्री अपन तू देखा दादा, पैसा। का मिस्त्री रहबे, एका से निपोर दिया, आनी बानी कर दिया, देखा पाइप अर्जी बात है। कुछ नहीं करे, खाली वो स्क्रू ढेर वो कसत है। हाँ, स्क्रू है। का हो? ए, ए, तू कूलर में खरीदे रहो ना? हाँ, तोहरे की। अब कोनो का इधर, इधर, इधर डाला, इधर, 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 फट जाए तो सीधा। अरे, मिस्त्री इधर खड़ा होता है तो। तू जब नवा कूलर हमसे खरीदे रहो, हाँ। तो फोन पे बतावे चाहे ना कि कूलर भैया ना चला दादा। फिर इतना लंटू बतावा तो। लंटू का खरबूजा खरीदे थे, दारू का बता रहे हैं। हाँ, अरे खरबूजा खीरा खरीदे थे, तो का बारे? वहाँ बता नहीं हो। कुछ ना कहन कि जा देखा, जौन हमार तोरी कूलर का रहन है, वो बंद हो गया बाटे। ए, पानी के डाले मोटर पे? मोटर पानी कहाँ ना हो? अरे, देखात नाई बा। हाँ? पानी ना डाले मोटर में। अच्छा, मोटर में पानी ना बा? हाँ। मोटर में पानी का बाटे? हाँ, टंकी में पानी डाले, चाहे मोटर में डाल दिए हैं। मोटर में पानी ना डाला बा कुछ। अरे, मैं करे फिल्टर पे गिरे, पानी छिट्टा जावे करे। अरे, छिट्टा जा, चाहे जौन देखा था, तू पानी चला गया में। अच्छा, अच्छा, अच्छा। मोटर में ना छिट्टा का बात है। कुछ ना हो पाए, मोटरे में पानी जाए पड़े, कुछ वापसी उपसी कुछ ना होता है, खराब हो गया बात है। मोटर में पानी ना आए बा। हाँ, अब का बात है, डाले मोटर में पानी। अपन कूलर ले ले 5000 रुपये का। इधर सुना कुछ ना है, समझू ना है। एक हाला हम पैक करे थे, दे दे, दे दे, दे दे, ये दे दे, दे दे। चल, मार उठा लिया, इसे कह के उठाए ना पावत है। आपन औजरवा रहन निकाले में ना, भौजी देख के डराए। अरे, हमार बहुत बढ़िया औजार बाटे, तुसे समझत ना है। अरे। हाँ, हला अपन पकड़ा। दे। अरे, अरे, ऐसे बोल्ट काटा, वो मोर्चाई जब, एक दिन मोर्चाई के बतावत यहाँ। अरे दादा, अरे दादा। हाँ, कट गए, कट गए। कट गए। अरे, ये देखा था ना, जाम पका ले, एक ही दिन में नून खार पानी डाले रहू का? हाँ, दादा। हाँ। हाँ, देखो, एकदम नमा बाटे हो। अब जा देखा ना, भारी बाटे, अच्छे, अच्छे समाज दे से तू कहा था हमका। अरे, कहूँ निकला क्या का? आप धार लगा रहे थे का? हाँ। ना, इधर तो है, गर्मी छड़की बात देखा था। मारे तो झटका मारे, गर्मी कुल खराब करे हैं। आओ भाई, भाई ले। हाँ। यही सब है। और का बताई? अरे भौजी। ई पेचकस मार देखा था? हवा किए के लाइन आवत है का? अरे यार, काहे बंद हो? अरे, तर हौका हो, हौका हाँ, मार कर ले बड़ा। ज्यादा ही ध्यान देते बताई। हाँ। दादी यार, हौके पड़ी। ये है भाई। चल भाई। ए! बने कि नहीं? का? बने उने नहीं। ये ना बने। तब हम खराब, हाँ। तू बनवा लो जी, निकल के हमार 5000 रुपये तो। पैसा उसा वापसी ना हो, दुल्हन हो। अरे, हमारे दादा, हाँ। हमारे भौजी पैसा वापस आप खुद ले। ए, ना हो यार, तू समझे ना यार, यार। हमार कबाड़ कूलर दे दो। अरे, नवा कूलर कहाँ कबाड़ कंपनी कूलर है यार। लागत है ना, इतने साल हमका फंसाए दे रहे हैं। चल ठीक, इन्ने कैसे कर पाए, कह देवे ठंडवावा 24 घंटा बाद चले। नहीं, ये कैसे माटी ना से पैसो जान जान मार। इधर सुना तो उधर बोलता है। अरे कुछ ना सोचो, ये सुना, ए, ए, ए भैया। बांध दे कूलर। ए, बांधा जी, ए, ए, इधर सुना, इधर सुना। एक ऐसे खोल के रख दे। हाँ। ये खोल रख दे। अगर ज्यादा गर्मी चढ़ी है, गरमाई गई बाटे। हाँ। ठीक है? भौजी गरमाना है, कूलर गरमाए के बाटे। ए, हाँ। एक ऐसे कह के रख दे, 24 घंटा तक के ऐसे रहे। हाँ, ए, पानी क्यों डाले वो बटउआ तो नहीं में? इधर। हाँ। का, ओए, का गार्डन हो, एंटरटेनर है? कौन कहता है तू? अब बोले, भौजी का लगा लगा दे, एक भाई। ना, झूठ का बोलते हैं, भौजी डाले रे। अरे, हम क्या झूठ, बउआ बोलत थे। हाँ। तो डाले। ए, या कहाँ टाइम भौजी पानी डाले हैं? हम पानी डाल रहे हैं। अरे, हम ही नहीं कहा भाई, हम तो कहा था। ये सुना? अच्छा भाई, ना डाला, चला, झगड़ा ना जिन कर जाती। ये सुना? ए, खुल जाए कि नहीं से, अंगुली और जिन। एका से 24 घंटा खुला रहेगा। ये खुला रहे, तनी से ठंडाई जाए और एनहु ठंडाई जाए। दोनों ई का बात है? हमार भौजी जाने को ठंडाई जाए। अब ये पूछा जिन, देखा देखा, अट्टी पट्टी कुल बहरे निकली बात है, समझा नाही? ए दादा। हाँ। ई गरम बा, ई गरम बा। दोनों जने गरम हैं भैया। हाँ, अरे दादा। ले बेटा, तू ले जा अपन, दादा, यहाँ से। हाँ? इधर ले जा अपन तू। अरे दादा, दादा, इधर सुना, ये मोटर और ये खराब पानी की वजह से, ठीक है? पानी जब एका ऐसे जाए, तो ठंडाई जाए, गरमाई जाए। जब तो टाइम गरमाई जाए, वो ठंडाई जाए ना, तब चले 24 घंटा बाद, ठीक है? चल, चल, चल। ए, ए, भौजी, चला। तेरा हमारा पैसा दे, हम वो जो 5000 पाए रहे, हम पैसा दे। अच्छा। ए, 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 हाँ। है, जा, जा। वहाँ पैसा पे दे। इधर सुना, हाँ, जा, जा, इधर चला। आए, वहाँ पैसा, हाँ, पैसा, पैसा। हाँ, ये दादा, सुना, हाँ, पैसा, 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 पैसा। हाँ, देखा, पैसा, अच्छा, इधर सुना, 24 घंटा तक के देख लिया, ना चले तो बताया, तो हमारे को फोन करा, तो तार पैसा वापसी करे, कूलर वापसी ले ले, ठीक है? ठीक है? ये इनकर पैसा ले रहे। हमारा पढ़ाई पैसा भाई, पैसा दे। हाँ, तो ठीक है, तो तुम 24 घंटे देख ले, ना चले तो वापसी हो जाए ना। वो आपन समझा, ठीक है, तो चलो, हमको पैसा चाहिए। चल, दादा, दादा। 24 घंटा बाद देते हैं ना। चला, दादा, दादा। 24 घंटा बाद नहीं तब दे। चला, जा, अरे, दादा, दादा। हमारा तो होगा कहीं ना लिपस्टिक लगा के बाजार ही जावा। कहाँ लिपस्टिक लगा के रहे हो? लिपस्टिक लगाए बाजार जाए, दुकानदार लूटे थी, दुकानदार पहन के लूटे। हाँ, ऐसे बोलता है तू। अब एक दादा कहने का खोल के रखा। हाँ। ठंडा, ठंडा ही है। अच्छा, खुला रहा, खुला रहा। तब से कहूँ ठंडा कर दो। जल्दी, हियाँ से कैसे जान बचावा, साइकिल फाइकिल छोड़ा, साइकिल कुछ जिल्ला ना, जौन मेहरारू फंसा देते ना, ये रह जाता ससुर। अरे दादा, दादा, चला, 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 चला।